तमाशा। अबे निया कहूँ खाना पीना में यहाँ कहूँ कुछ चिनगी उनगी परि जाए, तौ आफाती। अरे अम्मा, बड़कई अम्मा का देखावे लइके आए ना, जलावे दिया नहीं है। ए अम्मा कलुआ, जहाँ हम पंचे बैठबा, वही ठाउँ बैठा रही। अम्मा, का का बनायो? बनाइन त है बच्चा, देखो, साग बनिगा, भात बनिगा, मिठाई सिठाई बनि गई थोड़ी थोड़ी, जलेबी, थोड़े शकरपाला, थोड़ी बालूशाही बनाई दीना, नमकीन भुजिया बनाई दीना है, अपन खात जाओ। अरे नहीं बड़कई जिज्जी, अब्बे न दियो, सबका इकंठा परसा जाई, नहीं तो फिर थोड़ा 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 लड़िकवा खाए लगी है, फिर बड़न तक का पता चले पहुँचबे नहीं भाई। हाँ बच्चा, जा अपनी दादी उनका बुला ला जाए, लगभग बनिन गवा खाना, सब जनी अपन खाए पिए आए। हे कल्लू, यहाँ नचाए ना, हम बताई दीना नहीं बहिनी, चिनगी उनगी पर जाए खाना में यहाँ कहूँ। जा बाहर वैसी नचावा चाह जाए। नहीं, हम तहिए नचौबे, ओए लगनवा, हम तहिए नचौबे। देखा बड़कई अम्मा, देखो कत्ता बढ़िया लेट दे रही, बढ़िया उजाला उजाला कर दी से। एका माना नहीं, नहीं का गुस्सा आवत कलुआ के ऊपर कब्बा कब्बा। जा वैसी बाहर बुझाई बुझाई दे जाए। देखा खाना में यहाँ सब चिनगी परती हैं। अरे रहे दे लड़िका है, ख्याल ना दिया, बढ़िया तो लागत चकरी गिन्नी दिया। अरे, ये तो बुताई गए अम्मा बड़की। अरे तो वह जली गए वही तो बुताइन जाबे करी। ये अनार नचा के देखी, अनार दगा के देखी। हाँ, हाँ, जलाए, जलाए अनार, देखी भला कई बीत जलत। ये देखो बड़कई अम्मा, ये देखो जले लागा। हाँ, अरे ये कतना नीक लागत देखे में है। पूरे घर भरे उजाला उजाला होई गवा। अच्छा जाओ, जला दियो वो पटाखा वटाखा, ये मिर्ची उर्ची ना छोड़ दियो। वैसी जाओ, वैसी बाहर नचाओ जाए। अरे बुताए गवा बड़की अम्मा। हाँ तो जलीगा तो बुताए ना जाई। जा अच्छा आजी आजी के बुलाई ला जा सबका, कह दियो खाना पीना खाए आए। अच्छा ठीक है अम्मा, जाई था। आज के दिन लड़िकवा खूब मस्ती करत है। हम पंचे इतना छोटी छोटी रहित रहन तो डेबियन में यहाँ टिक्की पटाखा खूब बिकत रहे, जौन टिक्की उनका हम पंचे पत्थरन से, ईंटन से मार मार चट्ट चट्ट दगाइत रहन। पहले तो बीत के चलते नहीं रहे। चकर गिन्नी तो सब बड़े मनई बहुत लावत रहे, बहुत महंगा मिलत रहा। अब तो लड़िका देखो चकर गिन्नी सब नचावा करत ही। पहले तो वह अठन्नी चवन्नी के वह डिब्बी वाली वह मिल जाती रही, वही का दगावा करी रहन सब जनी ईंटन पत्थरन से। हाँ बड़कई जिज्जी, हमहू वही वाली खेलन, हमरे ध्यान है। अरे दे सासू अम्मा आएंगे, माँ दांत काची अरती, बड़ी खुश नजर आई रही। हाँ रे पतोहिया, खाना वाना बनेगा कि नहीं सबका? आज पतोहिया कैसे मुँह से निकरी आवा, तो मुँह से मिठाई नहीं गिरा था। हाँ? तुम पंचन का नीक बोला तब आफती, आ खराब बोला तब तो आफती नहीं। खैर, वो तो छोड़ा बात है। ई देखा तुम्हें पंचन के ताई का लइके आन है, तुम्हें पंचन के ताई। का लइके आई सासू अम्मा? ई तो बताई दियो का लइके आई। अरे सासू अम्मा बताई तो दियो हाथे में का है, तो साड़ी जैसे देखाती। देखाती का मने साड़ी नहीं आई लइके आयन है। लिया बढ़िया बढ़िया साड़ी है, सब जनी पहिर पहिर तैयार होइ जा, संझा कहिया पूजा पाठ करे खातिर। हम लइके आन खरीद के। हरिया हमका ता की ना नहीं सासू अम्मा, हमरी पंचन की तई साड़ी लइके आई। ई तो बड़ी अचंभा का बात होई गई। अचंभा का बात नहीं, सही में लइके आन तुम्हारी बच्चे खातिन। आज इतना बड़ा त्योहार है, दियाली आई, ऐसे लड़ा भिड़ा करी था, कौनो बात नहीं ना, आगे पीछे का बात अलग रहा था, लेकिन आज के दिन पतोहिया हमें नीकी देखाए के चाहिए दियालिन के दिन। काय बहिनी, एकदम सही बात बोले ना भैया बाबू ना। आज के दिन हमारी तीनी पतोहिया एकदम बढ़िया झक्कास, एकदम बढ़िया देखाए के चाहिए। यही खातिन बढ़िया बढ़िया साड़ी भैया बहिनी वाले एक एक दो दो हजार वाली लइके आए हैं तीनी जनिन का। हरिया बहिनी, आज बूढ़ा हमें बड़ी खुश है, बड़ा रंग बदले बदले लागत हमें बूढ़ा के। लागत आज पूरब से सूरज नहीं हुए, आज पश्चिम से हुए हैं। अच्छा सुनो, पहिर लिया तीनी जनी, पहिर के तैयार हो जा, खाना वाना अपन बनाए के रखी दिया, आ धरा रहा अपन पूजा पाठ कई लीन जाए, तब के बाद खावा पिया जाई। वैसे सासू अम्मा, कौनी दुकान से लइके आई साड़ी, वे तो बड़ी नीकी देखाती है। अरे लावा लावा, तई नजदीके लावा, हमका पंचन का दिया हाथे में धरा, देखी भला। लियो, देखा परसंग आई कि नहीं परसंग आई। ई दुई जनन का छोटका मंझिला उनका एक्का मेर की है, आ बड़कईवा का यहाँ देख महरे उनका लड़का है। नीक लागी कि नहीं नीक लागी बा पतोहिया मोटकी? हाँ, हाँ सासू अम्मा, साड़ी तो बढ़िया गजब के लाई छाटी बिनी के है। मरी साड़ी खूब नीक लागत है, बढ़िया बॉर्डर देखो कता चौड़ा चौड़ा, आ पूरी साड़ी बढ़िया काढ़ी, बहुत अच्छी साड़ी लेके आई चुनी के। अच्छा लाओ बे, ऐसी रखी लई, बे जराए ना दिया चूल्हे उल्हे में, लाओ। खाना वाना बना के हटाओ जल्दी, तो फिर ऐसी जौन है कि तैयार हुआ है पहिर पहिरी। ये सासू अम्मा रख लिया, अबे बनाई ली तो फिर जौन है कि तैयार होई। साड़ी बहुत अच्छी लाई, थंकू थंकू सासू अम्मा थंकू। यही बीत रहा करो खुद से मन से, ता हम पंचे तुमका सास नहीं, तुमका महतारी का दर्जा दई, महतारी का बहुत मानी मोहाई। हाँ? सासू हमारी ममता की मूरत, सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर हैं पिता का घर प्यारा लगे। ओ ससुर हैं पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। जिज्जी हमारी देवी की मूरत, जिज्जी हमारी देवी की मूरत, इनमें नजर आए बहना की सूरत, इनमें नजर आए बहना की सूरत। ओ जेठा हैं भैया जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को भेज दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। देखिया बहिनी, हमरी तीनी पतोहिया कत्ता खुश आपस मा, कत्ता मिली जुली के रहती बहिनी आपस मा। यहाँ बहुत अच्छी, बहुत बढ़िया देवरानी जेठानी मा कब्बो लड़ाई नहीं होत है। तो भैया बहिनी, अरे हमहू पंचे आज दियाली मनाई रहे ना, तो वह सब मेवा मिष्ठान खाना पीना बनाए रहन। अब सासू अम्मा आज पता नहीं कहाँ सुरज हुई गए, साड़ी वाड़ी लइके आई हैं। अब जब ना कि जाए रहन, हमहू पंचे तैयार हुए, बढ़िया साड़ी वाड़ी पहिर के अपन पूजा पाठ करे। तो उम्मीद करित होई आपो लोग पूजा पाठ के तैयारी करत होइहो सब जने। और जौन भैया बहिनी होरे जौन व्यूअर हमें जत्ते हैं भाई, दीपावली की बहुत ढेर सारी शुभकामनाएं। जत्ती वीडियो में यहाँ ढेर सारा प्यार लुटाए रहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। पूरी वीडियो देखे के लिए हमें जत्ते भैया बाबू बहिनी होरे हैं, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आज हमारी सासू जी खुश हैं तो हमका पंचन का एकदम मन एकदम खुश होइगा, एकदम आंखें भरी आई हैं बहिनी। हाँ, ऐसे कबो हमारी सासू अम्मा खुश रहती नहीं हमसे पंचन से। अरे बेइज्जती ना कर रिया, जतने देखे वाले भैया बहिनी होरी हुए, सबसे हमार बड़ाई करा करा, बेइज्जती वेइज्जती ना करा करा, नहीं आए कहिया कि देखा पतोहिया बेइज्जती करती। तो बहिनी होरी बुढ़ंचा को बड़ा खराब लागी रहा, इनके बेइज्जती वेइज्जती होई रही। तो बहिनी होरी माफ करे, बेइज्जती ना करबे, बेइज्जती करे वाला काम करती बहिनी तो बेइज्जती करित है। चलो बहिनी होरी, आप लोगन का ढेर सारी शुभकामनाएं, पूजा की तैयारी करे जा रहे हैं ना। आप लोग वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद और फिर से एक बार हैप्पी दीपावली सबको।